दखिनाही, ई हसुआ हसुआ लइके कहाँ जात बाटा? जा हमार बड़की जिज्जी अस चौंकती हौ, तुहे जैसे मालूम परत बा, मालूमे नाई बाय। मने बूढ़ा तुहे नाई कहनी का? मने आज हमर लोगन की चिंता के मारे उहाई नाई लगल, आ सूती उठी हमर लोगन हंसिया उठाई के चलत बाटी खेते। सब जनू हमार बड़की जिज्जी, तुहू चला फटाफट, सरसों काटे चले के बाय। सरसों काटे? सूती उठी, बगर खाए पिए, बगर नाश्ता पानी लिहे। हमरे बस का नाई बाय, हमसे नाई सरसों कटी खाली पेटे, बगर नाश्ता पानी, बगर कुछ खाए पिए। और वैसे सही बताई ना, हमसे खेते मन का कमवे नाई होई, हम सरसों सरसों नाई काटे जाबे। ए हमार बड़की जिज्जी, केकर खेते बारी में काम करे के मन कराला, लेकिन त का कही जा हमार बड़की जिज्जी, बूढ़ा के डेरिया बड़ा भारी बाय। 75 दाई सझवती खरले रहनी कि सबेरे कोई दिन उठ के चल के सरसोईया काटी लिहा, नहीं त झारे लगी घमवा में। और ए हमार बड़की जिज्जी, बूढ़ा तुहू के खोजती रहनी है, तू तो जाके चटकीला के घरा बैठल रहलू, त तुहे कहाँ से मालूम रही? आ हमलो लोगन के ध्यानवा जरे के जाए जरी गल, तुहे नाई बतौनी। त हमार बड़की जिज्जी, चला हंसिया उठावा फटाक से खेते, आ नहीं ते अबे बूढ़ा दादा दादा कहीं से आए जइहें त जानी लिहा उहे। हम बताई देत बाटी, बगैर खाए पिए मोटका घर दुआर नाई छोड़िहें। पहिले कुल्हिन चला जल्दी जल्दी खाना बनावा, आ खाना बनाई के पहिले हमें खियावा कुल्हिन, तबे हम चलब खेते। ए हमार बड़की जिज्जी, अगर हमने खाना बनाइब त खेते सरसों काटे नाई जाब। दूनो कामन से एक्का काम करब हमार बड़की जिज्जी, आ नहीं त पहिले तीनों जने चला खेते सरसों काटे, फिर तीनों जने आए के घरे लपटियाई के तब बनाई जाई साथे में। हाँ हमार बड़की जिज्जी, मतलब जानती बाटू जब झरी जाई सरसोईया त काटे कवन फायदा बाय? नाई जाब त नाई जाब हम खेते सरसों काटे। हाँ बताई देत बाटी, चाहे बूढ़ा का दादा आ जाए, चाहे ब्रह्मा का बाप आ जाए, मोटका घुसकिहैं नाई पलंग छोड़ के, जब तक वो खाए के नाई पइहें। कुछ नाई, जवन कुल बसकी रोटिया बचल है सिकहरवा पे, ले आवा दे, नून पियाज खाई लेबे, बसकिया रोटी, हाँ, तब चलब खेते। कोहो हमार बड़की जिज्जी, तोहर पेट हवे कि हौदी बाय, जब देखा तब वम्मे भूख लगल रहइले। करे घुघुटहिया, दखिनाही, करौछिया, मोटकनिया, भैंसिया, हथिनंदनवा, ई कवन टाइम बाय तोहन के सुती सुती उठे वाली? कोहो भतार काटी लोगन, उठ के पहिले चटपट कुछ बनाई लिए होतू, तब गए होतू खेतवा सरसोईया काटे। उहे हमारी अम्मा, उहे एन्हन से हम कहत बाटी कि पहिले कुछ बनाई लिया, खाई लिया, तब सरसों काटे चली जाई, त नाई एन्हन के समझिया में आवत बाय। चुप भतार काटी, चुप, तहू कमी नाई बाटी। एसे पहिले खाना बन के तैयार होई गल होत, अरे एसे पहिले कुलिन खेते चली गल होता, तब सही रहल होत। त तन्हन से सुतले से आट फुरसती नाई लागती, त जा पहिले कुलिन खेते, जा कुलिन आज झुराबा वही खेते में, तब पता चली। अरे मोरी मैया रे मैया, सरसों के कटाई में बुढ़ंचिया मारी नाई का? ए बूढ़ा, ऐसे हमन के भेजती बाटू बगैर कुछ खैले पियले? बतावा तनकी मन की एक दुई बिस्सा सरसोईया नाई काटे के बाय, सीधा 5 बीघा सरसों बोवली बाय, 5 बीघा काटे के बाय, नाई त कहलू कि दुई चार 10 ठी मनई कैले, हमने तीन मिला कहिया ले काटब? अच्छा भतार काटियो लोगन, तेले मन के पुड़िया खूब हिताइले, और सरसों काटे खातिर मनई कई देई, और तेलवा के पिए खाला। ए बूढ़ा, जेतना ना सब्जिया में तेलवा पराला ना, ओसे ज्यादा एक एक पसर तू अपने कपरा पे दाबी ना आवैलू। त चला खेतवा में तुहू सरसोईया काटा, तब पता चली। ते अच्छा भतार काटियो लोगन, तहा लोगन हमार ताजीदारी मरबा। हम चलब खेते में त खेते मन का काम होई, घर में काम करब, घर में काम होई। भाग भाग गइलू कि नाई, अब्बे एक्का गोजी उठाई बने, त सनपातल खेते में जाबू। चला हमार बड़की जिज्जी, तबे तुहे कहत रहनी है, कौनो फायदा नाई बाई है। चला, जौन काम करे के बाय, बगैर कइले छुट्टी नाई मिले के बाय। मने जब तक चार बाती नाई सुनी लेतू, चार बाती नाई सुनवाई लेतू, तब तक तोहार पेट नाई भरत। अब तोहार हौदिया भरी गई होई, चार बाती सुनी ले हलू। अच्छा ये हमारी अम्मा, जात बाटी हमने सरसोईया काटे, गुस्सा मत करा, गुस्सा थूकी दिया। लेकिन ते हमारी अम्मा तनी कुछ नाश्ता वास्ता बनाई के खेतवा में भेजवाई दीहा, तनी पनिया उनिया लेके का दई चली आया। जानती बाटू इतने तेज से धूप होत बाय, का बताई गटैया टैया सूखी जाई, नहीं ते जानी ला कौनो कामे धामे मने न लागी हमारी अम्मा। ओगो गटैया सींची सींची कमवा कयल करब वही कुलिन। जा कुलिन अब्बा बढ़िया बढ़िया छानी छानी लइके आइब, आ मोटकनवा तोके खातिर 40 रोटी लइके आइब, तन्ने अपने हौदिया में सरियाई के धई लीहे। अब ठीक बा हमारी अम्मा। चला रे ललकी दखिनाही, हमार खाए के इंतजाम होई गयल, चला कुलिन अबे। भतार काटियो लोगन के, सुती सुती उठिया 12 बजे गईनी है खेते, यस मालूम पड़त पहाड़वा ही उलेट गईली बाटी। अब्बे खाना बनाई के लई जाए के देब यहाँ लोगन के। ए बुढ़वा, बुढ़वा, कहाँ मरी गईले? इहाँ आ। का भइल बूढ़ा, काहे बलौलू है? सुनी ला बुढ़वा, जवन दिन रात सुत्ते सुत्ते आराम फुरमावइले ने, हमरे बड़े जोर का भूखी लगल बाय। फटाक से जो कुछ बनाए के नाश्ता लेके आता, हउ गइल बाटिन तीनों नानी लोगन खेते, आज के नाई बनावे वाला बाय, तो जो आज बुढ़वा बनाए के लेके आ हमें नाश्ता। ए बूढ़ा, हम तोहार पति बाटी, कुछ तो इज्जत कइ ल्या। त पति बाटा त का करी, तुहे लइके चाटी? जा सन्न मार के खाना बनाए के लेके आवा। ठीक बाय बूढ़ा, तोहरे आगे हमार कुछ चलही वाली नाई बाय। का करी, गोड़ हाथ लंगड़ लूज होइ गल बाय, चलत बाटी अपन लंगड़ाए लंगड़ाए बनाइब। का करी भैया लोगन, मजबूरिया तो सब कुछ करवावइ ले। हाँ, मेहरारून के आगे भैया नाई कुछ चले वाली बाय, जवन मेहरारू करवाइ ले कुली थोड़े बाय। ए बुढ़ऊ, हमरे केहेन से चली जाया, ज्यादा नखड़ा मत लगाया हमरे केहेन, यो बताई देत बाटी हम। भतार काटी लोगन, अम्मा नाश्ता बनाई के लेके आया। अब बुढ़वा बनाई के लेके आई, बैठे बैठे अकेला खाई के सुत्तब आराम से, दुपहरिया मनाइबे। कुहो हमार बड़की जिज्जी, 1 बीघा नकचाए हमने सरसों काटी भइली, अबहिन बुढ़ंचिया के कउनो अता पता नाई बाय, का किहा जाए हमार बड़की जिज्जी? ए हमार बड़की जिज्जी, घमवा देखा नाई सहात बाई, फागुन के घाम, का बताई हमार बड़की जिज्जी। त का करी रे ललकी दखिनाई, हमहू त घमवा से पसीना से भूखी पियासी के मारे बड़ा लता पत्त होई गल बाटी। अब हमरे काम धंधा नाई एको सुझात बाय। ए हमार बड़की जिज्जी, इहे अगवा का जौन पहटवा धइले बाटी कुलिन, इहे पहटवा काटी काटी चली घरे। अब नाई हमार बड़की जिज्जी कटाई। अय अब की हमार बड़की जिज्जी बड़ा सनाई मरले बाटी रे, बड़े तेज से भुखाई गइल हो का हमार बड़की जिज्जी, इतना सनाई मरले बाटू? हाय भतार काटी लोगन, घमवा बतासवा में काटब त भूखी नाई लागी। यस मालूम पड़त हमार बड़की जिज्जी कि तू ही घमवा में काटत बाटू, आ हमनन खातिर भगवान छाह कइले बाटा हमनन के सोझावा। ए देखि लिया, गुस्साए आई बाटिन हमरे ऊपर। केहू गुस्सावर और केहू का गुस्सा केहू के दूसरे के ऊपर उतारत है। ए हमार बड़की जिज्जी, तनी मर मनसायन कइ के पहटवा पूर कइ के तब हमार बड़की जिज्जी चला, चाहे जैसे ई कुल सरसोईया अपन है सबके काटे के बाय, दूसरवा नाई आई केहू काटे अपने खेतवा में। आय आज ललकी दखिनाही, घरे चलब त आज बुढ़ंची के कपारे पे एक्को बार नाई बची, कुली नोच के नीचे कइ देब। का कहला, चला चला बनाई के लइके अब्बे आवत बाटी, एतना जुनी होई गइल, भगवान एकदम 12 बजाई देहन, ठीक के दुपहरिया होई गइल, अबहिन तक बुढ़ंची के पता नाई बाय। लगी मेकअप पे फागुन के धूप करिया हो जाई, लगी मेकअप पे फागुन के धूप करिया हो जाई, हम गोर बानी राजा करिया हो जाई। हाँ, लगी मेकअप पे फागुन के धूप करिया हो जाई, लगी मेकअप पे फागुन के धूप करिया हो जाई, हम गोर बानी राजा करिया हो जाई। नैहर से करके मैं आई हूँ बीटेक बलम, नैहर से करके मैं आई हूँ बीटेक बलम, मर गई मैं सरसों काटते काटते। हाँ, नैहर से आई हूँ करके बीटेक बलम, नैहर से करके मैं आई हूँ बीटेक बलम, मर गई मैं सरसों काटते काटते। ए हमार बड़की जिज्जी, अब भाग चला, नहीं त फागुन का धूप लागी ना हमार बड़की जिज्जी, हमनन फूल से मुरझायल फूल बनि जाबे, फिर हमने और केहू देखी नाई हमार बड़की जिज्जी, आ हमने के चेहरा का रौनकियो खतम होई जाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, भगवान त मने तनकी हम सांवर बनौले है बाटे, औरो हम यही में सांवर आई जाबे। ऊ कुल त छोड़ा कुलिन, आज त हमार मोटाई पचि गइली एकदम से। अक्को याने जल पानी नाई गल बा सबेरे से गटई के नीचे। जानि लिया कुलिन, अब हम कइसे जियत बाटी। सौकेरवा सुत उठी, हमें हौदी भर खाना चाहाला, अपने वाले थरियवा में, बड़की वाली में। अउ वो हमार बड़की जिज्जी, यहाँ से कुलिन जाब, ओकरे बादे खाना पीना नसीब होई। तब का हमार बड़की जिज्जी, तू का सोचत बाटू? बुढ़ंचिया बनाई के धइले रही हमनन खातिर? नाही हमार बड़की जिज्जी, जाब बनाइब तबे खाब, हमनन का दुख बड़ा भारी बाय। तो हाँ ललकी दखिनाही, आज की तो बुढ़ंचिया रही, आ की तो हमने है रहब। ये देखी लिया, आ घर में लाई के बहिनी सगो सब्जी नाई धरती, उहे चटनी रोटी पिसवाई अब्बे, इतने खटनी पे। तो हाँ, आज हमार बड़की जिज्जी मारब चुल्हिया फूटी फाटी जाई, इतने खटनी पे जब चटनी रोटी बनावे के कहि देहनी बुढ़ंचो तो। अगर हमार बड़की जिज्जी दखिनहा जिज्जी बतावत बाटी हम सही एक दाई मिल के बुढ़ंची के खुमिच देइत ने, के जाने बुढ़ंची के भुतवा बैठ जाते। हाँ ललकी सही कहती बाटी, के जान सानित होई जाती तब से। बतावा ले बहिनी, 5 बीघा सरसों कटावती बा बगैर खाना पीना के। हई जाए हंसिया हंसिया में बड़की जिज्जी तेल लेवा, अब हम चलत बाटी घरे। ए ललका बहिनी, जब तू चलत बाटू घरे त हम खेतवा में मरब जियब थोड़ी न, हमहू चलब घरे। अच्छा भतार काटी लोगन, तोहला लोगन चलबू, हम खेतवा में सरसों अकेले काटब, आ हमहू चलब घरे। चला हमार बड़की जिज्जी, चल के पहिले हन्नामा मचावे के बाई घरे, ओकरे बादे फिर कुछ कई जाई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हाँ दोस्तों, हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।